आवा पतोह ढेर का तो आवा। आवा चतुराई थे, आवा तो वो चाट ला। ए, रुक, रुक, ए भैया, रुक, रुक, रुक। का बा भैया? कहाँ बहुत बन ठन के जाते यार? ए यार, का बात बा, बोल, का बात बा? बात ई बा ना। हाँ। अरे बोल, तोसे बड़ा ही छोट है। अरे भैया, बतावा, का बात बा? हाँ। बतावा। बात ई हो ना, करैलवा खेतवा में ना इतनी बड़ी बड़ी मुरई, इतनी बड़ी बड़ी मुरई, इतनी मोट मोट बाय। तब? अबे चल चुरावा जाए आज दुपहरिया के। ए भैया, हाँ। अगर और कौनो होत ना, तो हम चल के चुरा लेत। उ करैलवा सरवा बहुत मादरचोद आदमी बा। ओकरे खेत में अगर उ जान गए ना कि हम ओकरे खेत में से चुराए हई, उ सरवा गरियइबो करी और आए घरे ओरहनो लेके आई और पिछवाड़ा तोड़ी उ अलग से। एक ठे उपाय बा। का? बताई का? हाँ। एक दो लड़किया अइसन पकड़ा ना। हाँ। कि जवन सारे 1-2-4 रुपया लेके काम कर ले। कोनो है नहीं सन? हाँ, एक मिला बा। अच्छा, कहाँ है? उन्हें अपने घरा हुई है। घरा है? हाँ, चल। चला। चल। अरे, ये कौन है रे? कौन है रे? अरे, ये अरे, कौन है? अरे, अरे। हनुमनवा। कबो, कबो। अरे, तूने खेतवा में का का भाई? ई बता, ई तोर खेत है ई? हाँ। अरे, तोहार खेत है, आए, झगरू दादा के खेत, तोहार खेत है? तब का? सारे चोरी करते नहीं मैं? अच्छा, हाँ, बता ना, बता ना तू। का चुरावत है? छिम्मी। छिम्मी? अच्छा बता, तो सिर्फ छिम्मी खाबे तो पेट भरी? हाँ। तोके एक काम बताई, करबे? का? अबे 5 रुपया देब। दा, बता जल्दी से। अब तहूँ देब, लेबे? तुरंत चाही। हाँ, लेकिन काम करे कोई भैया? हाँ, हाँ, कह दे। ओकरे खेतवा में खूब मोट मोट मुरई बड़ी बड़ी बाय। सही में? समझत है? और तोहन लोग के सिर्फ वह मुरैया उपार के लावे खाओ और सथवा हमने रहा, दोनों मिला खड़ा रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। खड़ा रहा ने? हाँ, हाँ, खड़ा रहा। पहले तोहन लोग काम करा, ओकर बाद तोहन लोग के दाम देई। आवा खेतवा, खेतवा। चला। चला, चला। चल भैया। चल, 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 चल। चल, चल। स्लो। पहले बात सुन, पहले बात सुन। सुना, सुना। तोहने जा, खेते में जा, जैसे पारा ने, हाँ। हमने दोनों मिले रखावत है। हाँ। हाँ। देखत रहा, करेलो ना आवे। जैसे अगर करेलवा आ जाए ने, हाँ। तो अगर देख ले हम लोग आवत होके ना, तुरंत खासब, हाँ। मतलब खोखब जोर से। तुरंत देख निकल जाए। तोहने तुरंत भाग ले आए हर बार। हाँ। ठीक? अब जा, जा जल्दी जा। देख सारे कौन आवत ना हो। या अल्लाह। खत्म हो गया तो। जल्दी, जल्दी उपार, जल्दी, जल्दी। और, और। अरे, भाग, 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 जल्दी भाग, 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 करेलवा आवत बा। रुक, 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 कौनो गलत है, कौनो गलत है। रुक सारे, रुक, रुक, रुक। अरे सारे, कहाँ का गोझिया हमार? शराबी लोग ना है ये, बाप के पपत्ती लगाए है। आए, सारे कुल जायदाद हमार खराब करने आवतन। अब भाई एक मुरई अपने घरे ना ले जाए सारे। चूर ये, चला शराबी लोग तोरे घरे आवत है, चला। चाहे चकरे घरे को बात, तोर लोग के गन भरवा दे, तबे का कहे। सारे चोर कहीं का, सारे पूरा चोरा पाटा बहन सारे ने। सारे हमार पूरा मुरई बतावा, सारे मुरई खाबो करिए, सारे फेंकबो करिए ऊपर ऊपर। एकरी हरामी का घर ससुर लगन, चला तोहर के घरे हम चलत हई, आवत हई। क्योंकि तोहर नानी मौसी आ गए ना, बोलिए ना तुमने लगन के आज हम 20 गोजी मारब। आवत हई तोहर के घरे। ए करैला मुर्गी चोर। आवा, आवा करैला मुर्गी चोर, आवा, आवा तोहरी ससुर लगन जौन करैला मुर्गी चोर, आवा लठिया लग जाता है, आवा, आवा सही हम, वो लठिया चोर तोरे गड़िया में डाल दे। चला, करैला मुर्गी चोर, हमरा खेतवा में ससुर मुरई पर तो हमारे चोरा बनावत है। इन्हें सारे, पता न करे कौन सारे के घरे खान, खराब खोर सारे। ए करैला पतोह झोरी चटना। पतोह झोरी चटना? आवा, आवा पतोह झोरी चटत है, आवा। आवा चटवाई थे, आवा तो वो चाट ला, आवा। आवा, रुका, हाँ। अब्बा हमार गोझिया कहाँ गए? अब्बा तो हम लोग हम गाड़ में भरवाए गए, तब का कहे सारा? तो हम लोग हम परेशान हो जात हई। ये करेला लवंडिया बाज। लवंडिया बाज, लवंडिया बाज। आवा, आवा, आवा तो खाई थे। लवंडिया बाज। सारे कहीं कहाँ चोर ससुर, बूढ़ पुरनिया आदमी है ससुर, हम इन्हीं लोगन बिना बोए है हम। आवा। पतो अनार कटना। चल, चलत हई तोहरे घरे सारे, तोहरे घरे चलत हई। आज तो हम लोग के करैला चोर, हाँ, करैला चोर। आवा, आवा तो हम लोग। ये करैला पतो अनार कटना। भाग, जल्दी भाग, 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 भाग। ससुर लोगन मारत हन, पूरा खेती नाश कर देत हन। कहाँ जात है? कैसन गरियावत है? अरे यार बचवा, ही एक तीन मिला, एक ही गन का? हाँ, हाँ, गए न, गए न, चार मिला रहे हैं। चार मिला रहे? हाँ। अरे हम का बताई, मुरई बोए है, सारे मारत हैं, सत्यानाश कर देते हैं मुरैया कुल हमार। हाँ दादा, देखे चार मुरई लेके जात रहे हैं। अच्छा ये बताओ, पहचानत है कौने घरे खाने ने? हाँ, हाँ दादा, पहचाने कुल मिला के। तो नाम बताओ बच्चा, तो नाम बताओ, कहाँ हो निकला? लजावन और सजावन के घरे खान दो मिला। अच्छा, और? और एक खे गुदरा के घरे खान। अच्छा, गुदरा बुढ़िया के? हाँ। अच्छा, ये करिया ही बुढ़िया है? हाँ, हाँ। ओकर पोता सार बहुत हरामी हो। हाँ, उहे सार। हरामी हो। अब्बे हम जे बचवा देखे तो बताए दे ना। हाँ। बता देखा, तो हम लोग के ससुर लोगन हम मुरई उतार देन ससुर हमरे खेते में से, हम लोग के ससुर, जैसे हम लोग के बाप लगाए हैं। ससुर, यह घर है। कहाँ गए? गए मतरिया। सुतिब कहाँ है घरा में? ए बचवा। ए दादा। ए, उठा, उठा, उठा। अच्छा, ये बतावा, तो हम लोग अपने लड़का के बरस के रखा, हमरे खेत में जाके मुरई उरई कुल उपार ना आवत हैं, तो हम लोग समझा ना सकत है। बूढ़ पुरनिया आदमी है हम, हमर ससुर हमार मुरई कुल उपार पर तो सत्यानाश कर देत हैं। भले पाले। हाँ? बढ़िया करे। बढ़िया करे? हाँ। तो इतना जान लो, बिहार कमाऊ आए के उपार, तो हम हमार पोता, हम अपने पोता, हमारा पोता है, हाँ। हम भेजब, हमार पोता तो हम लोग कैसे ना है। बहुत बढ़िया कर उपार। हाँ, बहुत बढ़िया कर उपार ले। चल, लहसुन प्याज कुल पार लाई। हाँ, तू पार लावा, तो हमारे अपने पोता के खेत में भेज के अगर ना उपरवाई दे, तब का कहूँ? हाँ, बता देत हई, हम ओरहना दे देत हई बचवा, हम आए के, हमरे खेत में हम बर्दाश्त कर लेत हई, दूसरे खेत में जइहे ना, तब पता चली। रोज पार लाई। हाँ? रोज पार लाई। रोज पार लाई? हाँ। चला ठीक है, रोज पार लाई ना, पता चल जाई। जो नोर के सूती है तू ना, हाँ। तब पता चली, जब कोनो मार के, हाँ, मार के गोड़वा तोड़ दे, तो पता चल जाई। हाँ। आए तो तू ही, जौन है, झगड़ा कर जौन है, ओरहना ना ले जाबे तो हम लोग। नहीं, ना ले। हाँ, ना लेबे, मत ले ओरहना, कोनो बात नहीं, हम जात हई, जात हई। हाँ, जात हई हम। अबही हम कहियो घरे जाब। हाँ, अबही हम कहियो घरे जाब। ये देखा। कुल पार्क लाई। देख लई है। कुल पार्क लाई। हमार मुरई खाई गए, फांसी छोड़न। लाई। कहाँ लग गए? हम ससुर इतना दिन से बोए। लाई जाता, कुल पाल लाई। कुल पाल लाई। हाँ। इतना दिन से सरवा हूँ, भेजे ससुर। कुल पाल। बोए, हाँ। कुल करत हई, दमक मरीज हई, हाँ, मरत हई। और मरत। तो हम लोग जाए, जाए, हमार जाए, जाए, कुल खत्म गई ना आवत है। भले पाल, कुल के जब पाल लावा। हाँ, तू पाल लावा। ये मेहरारू बहुत खराब है। अच्छा चीज बोलत बा बार बार। जा, जा। करबा। हाँ। कर लिया। ओ, जो ना हमार, बताओ, पाती छोड़े हैं। कर लिया। जा, चलो। कर लिया रे। पतिया खिया दे। ना भाई की खिया दे। हाँ, जा, तो हम खिया जा। ला रे ऊपर। हाँ, ऊपर के। अब चुप रहा, बोला मत। काले कहाँ से मुंगलाई आए हो? खा, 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 खा। खेते में से लाए हैं। खेते, खेते में चोरी करे वाले। खेते में से। ए बूढ़ा, का हो? देख ले, देख ले, उहे मुरई खात बाई। ई बताओ, तोहने अपने पोती पोता के बरस के काहे ना रखता, हमार नुकसान कुल कहीं ना आवत है। वो अपने खेते से चोर के लेके आयल है। के? उहे। ऐसे पूछ, अपने खेते में से लेके आया है? हाँ, पूछा। हमरे खेते में से उपारत रहन, हम दौड़ाए हैं। अच्छा। दौड़ाए हुए जो भागत आवत है हम लोग, और वह घरे बैठ के मुरई खात है। और हम अगर तोरे खेते में जाए कैसे करी, तो तोके कैसे लागी? ई बताओ पहले, समझा ना सकती क्या? ये हम लेन जाई हैं। हाँ? जा, अब लेन जाई हैं। अपना जाइए, एक जने के घरे वो गए, उनके घरे, अनमोलवा के। हाँ। ओकर मम्मी तो ओढ़ाना लेवे तैयार ही ना पाए। हाँ। हाँ, कहत ऐसे उपारी, ऐसे उपारी, ऐसे उपारी, उपार लेत का होई गे? हम कहे, "चल ठीक बा।" हाँ। उपार लेत ले। हाँ। ध्यान हम ऊपर आई तो केहू जने बुरा मत माना चाहे, बताई देत हई। ये देख ले, हमार पोती पोता ससुर बोए हई, एके भाई, एक मुरई उन्हें दांते तरे ना गए। अब हाँ। हम लोग के लड़किया जाए, जाए, हमरे में से ससुर पूरा हमार खेत अथुआ के नावत हन। जा, जा, ऐसे खाइए उपार के, जा, हाँ? जा, ऐसे उपार के खाइए। ऐसे उपार खाइए? हाँ। चल ठीक बा, उपार खाइए ना, हाँ। पता चल जाई। चल, पता चल जाई। जा। हाँ। जा। हम लोग के आवत है जो हम लोग वहाँ बाप के पपौती है। हाँ, बाप के पपौती है। खेते में वो है 10 बीघा। कल जाने ना हाँ, खाए, सब खात है। करैला बाप के खेते में चला जाई है, उपारे बीघा, और केहू खेत ना देखा। तो ऐसे उपार के खाइए, जो जौन करे, मने करे। उपार खाइए ना? हाँ। कौनो बात ना, उपार खाइए, हम दिखाई देब, कैसे उपार जाता, कैसे ना उपार जात, हम मार देब गोड़वा से ना, टंगिया ना तोड़ दे, तबे का कहिए। वो हिम्मत पैदा नहीं करना, हाँ। हिम्मत पैदा नहीं करना। हाँ, अरे हाँ। भागल है, भागल है। हाँ। कौन लाठी मारे रहे ना, एक आध जना वही लागत सेली के होते, सेल के होते ना, का जने। जा। सहूर बुद्धि सिखावा, ई कौन दूसरे खेत में, उनके खेत में जाके उपार लाई, उनके खेत में जाके उपार लाई, उनके खेत में जाके उपार लाई, उपारे से गुजारा ना होई। जब बोइबे, जब वो मेरे मन था, ये खा के उपार ले। हाँ, उपार ले। देख हुआ, देख ऊपरा फेंकत बा, देख हंसत में खात बा। इनका सही कह देता है, सुधर, सुधर जा, बता देते ही हम। जात हई। अब, जा। अब वही हम चलत हई ओकरे घरे। जा, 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 जा। हाँ। चलो, जा। ये पर उनहू घरे जाब हमने। हाँ। उनहू घरे हम जाब। लजावन, सजावन, नाव कितना बढ़िया बा, लजावन। हाँ। सजात हन, सजावन, सजात हन। लजावन, सजावन, नउवे बहुत बड़ा बड़ा बा। नाव तो भैया है। करम तो, अक्को पैसा ना, जाके चोरी करके खा, ए भाई, कब जाके चली के करेलवा खेतवा में जे करेलवा बोए बा बहुत, हमने लोगन तो बोए बा करेलवा। ओइसे उपार के खाइए। हाँ। जा उपार के खाइए। ओकरे कहाँ मेहरारू, कहाँ ओकरे लड़का है? ससुर सास फूला यार हमार। जा ऊपर जमा के मारी भैया है यार तू। बैठी बा। सजावन कहाँ गए? सजावन का जानी कहाँ है दादा? काजी कहाँ है? हाँ। तोहर लोग छूट दे, अपने पोता पोती के छूट दे है। कुल मिला जाके हमरे खेतन का मुरई उपारत हन, तो लोग समझा बुझा ना सकत है। लड़का रहन उपार खाए लेहन। मानत है लड़का रहन उपार के खाए लेहन, हमें जाके चिटकावत हन। बतावा, हमें चिटकार चिटकार भागत हन, बूढ़ पुरनिया मनई है, तोरे घर में बूढ़ पुरनिया के बाय ना। अब्बा इन्हें समझाए देबे। कैसन रोज चिल्लात है, आओ दादा? अरे, का लड़का है? हाँ। करे कहूँ चोर बन डले का? अरे राजू, कहियो देखे रहिए का? नाही बचवा, देखे तो ना रहे। हम कहे अपने भैया तनी समझाए लेते। का चिल्लात है तू? अरे भैया, चिल्लात ना है, हमरे खेतवा में जाए, हमार पूरा जायदाद जाए खराब कर देत हैं। उन्ने देखे रहिए खेतवा में? अरे बचाई, उन्होंने देखे का दौड़ात, तीनों मिला भागे न है, भाग के आए नहीं गौवा में। हम सरवा पहचान पर ना करे, चश्मा लगाए ना रहे, वही हम गिर गए। ये देखा तो पूरा गिरला माटी को हमरे गोड़े में लग गए। तो मुरैया तोड़े रहन ना? नाही मुरैया चला तोड़ेन, कौनो बात ना है। तार में कौन का आगन? ये रहा, ये रहा। हाथ है जाए ले। ये है। अरे रुका, रुका, रुका। का करे? हाँ, ये रहा, ये रहा। कैसन तो ये है, का बात? पूछ से कैसे कह रहे हैं मुरई करे? पूछ, इनसे, के कहे से नहीं? बोल, पूछ। तार भाईवन कह रहे हैं। का कह रहे उनने? कहत रहे न 5 बजे जो मुरैया करेलो को पाल लाओ कुल। अच्छा। देख ले, देख ले, मान लो नहीं लड़का है, उनमें तो सियान है, न बताई, ये बताओ पहले। अच्छा, तो पैसा के कुछ दे दे तो चाहे जौन कह देबे, हैं? अब पैसा ना दिन कहाँ बाटन बताओ तो। पैसा? अरे, तो एकरे घरे घर है कि नहीं? अरे, एकरे घरे घर है, एकरे मम्मी की है, एकर मम्मी बतिया ना मानत बा। उ तो हमई झगड़ा, पूरा झगड़ा करके तैयार होई गए। तो का ये चला है झगड़ा करे बिना मतलब के? का? अब ये का चला है? ए, हमें लेके आई। कैसे में रहना, बताओ? पता नहीं उन्हें कहाँ तो के पैसा दे रहे हैं, कमो ई करे गलती। नाही, उन्हें समझा बुझा के रख। पैसा दे दे, दूसरे खेते में बतावा, चोरी करवा बतावा नहीं। एक बात सुन ले, अगर उन्हें तोड़े के होतन, तार मुरई उपारे के होतन, तब मानित हम। तोरे खेते में एन्ने गरई उपारे, एन्ने गुस्सा में। अरे यार, पैसवा तू है जरा, उन्होंने रहे, उन्होंने खेतवा में भाग के आवत रहे। अच्छा, ये बताओ, ये बताओ, हाँ। तो यार बताओ, हाँ। हमें कहा बा, हाँ। तोर भैवा, हाँ। और के ऊ जो रहा पकौड़िया, हाँ। हाँ, बुढ़िया के, हाँ। हमें कहत बा, का कहत बा? करैला, हाँ। पतोही के साड़ी धो, करैला, बतावा कहिया है लोग देखे रहे ना पतोही के साड़ी धोत भैया? हाँ, देखे रहे, तबन कहत हैं धोत रहे। हाँ? तोहने कौनो बात तोहने न मनबे, हमारा कोई बात ना मानत है। और तोरा समझा ले, इनने समझाए बजा नहीं, नहीं, सुनो, और का कहत रही? हाँ? और का कहत रही? कहाँ करैला मुरई चोर, हमारा मुरैया उपारे है, और हमारी कहाँ करैला मुरई चोर? हाँ, तब ऐसे न हो, वही तोरे खेते तू खुद ही जाए, कते उपारे होबा, उन्हें देखे रहो वहीं। अच्छा, हम मुरई उपारे रहे? एकर अंजाम देखो, अगर न दिखाई दे तो हम लोग ना, तब का कहत हम लोग? हमें कहत करैला मुर्गी चोर, हाँ? इनकर मुर्गी का, कतरा मुर्गी पाले हैं तो हम लोग? मुर्गी चोर में हम नजर आवत है? ओए, से चोरावे के देख ले रहा हूँ उनने। हाँ, हम ससुर बहुत, बहुत अच्छा आदमी है बचवा, बहुत खराब आदमी है, इतना पता ही देता है। अरे चला, हाँ। अच्छा रहा तो तुम्हें क्यों कहा मुर्गी नहीं, चोर है? सब है। करैलवा खेते में, करैलवा खेते में हम बहुत, हम गरियाए ना है, हमरे मुँह से बेकार निकला ना है। हम, चला ठीक बा, ओरहाना ना ले जाते हैं ना, ओरहाना ना ले जाते हैं। बिहान के तोहने लोगन कौनो चीज बो, बूढ़ पुरनिया होइके अगर हम ना उपार ले तबे का कहे। आया हमरे घरे ऊपर ओरहाना ले तो हम तो बताई ना। अभी हमरे ऊपर का चिल्लात है, ये बात है, इन्हें के लेके जा, चाहे जवन करा। इन्हें के ले ना जाब, इन्हें के ले ना जाब। तू डरात है। हाँ? तू डरात है। के? हम डरात ना है। ए भाई, छनछनात है। छनछनात है। हाँ, पैसा जो है, लोग पैसा दे काम करावत है। पैसे तो चोरी करोगे, कहू के लड़का के सिखेबे कि झाले 5 रुपया लेके फलाने में से है कैला, बेकार में से है चोरी कैला। अरे पूछा ने पैसे पाए न? पैसे हाँ? बाबा कागज बताइए जल्दी से। हाँ, तो झूठे कह रहे, तो लोग सही चला गया चोरी करे। लाइफ में बता, सुनत दिखा रहे हो। चोरी कह के जा जाए खात है और कहते हैं कि जब हमारे भैया पैसा देते रहे ना। चला ठीक बा। पूछ भाई। हम ये इतना हम कहब, उ हम रहे, छोड़ दे, दूसरे खेते में अगर जइहे न, मार के गोड़वा तोड़ दी, बताइ देते, ये एकदम तोड़ दिया, जे जाए तोड़ दिया, हाँ, एकदम तोड़ न दे। अब एहन लोग को दिन हमरे खेते में देखाइ जाए, अगर न मार के भगवान कसम गोड़ तोड़ दे एहन लोग के ना, तो हमसे करैला हमार नाम न होई, समझ ध्यान रखे। हाँ, हाँ, जा। बहुत पागल आदमी है, एकदम अइबा, दिमाग के एकदम अइबा, हमार दिमाग एकदम ना खसक जाता एकदम आसमानी में। तबे तो। तबे का? अरे तो हाथ चोरिये होत है। हाँ, चोरिये होत है। अरे, अरे, अरे। हाँ, जना, ये, अरे, हम मुँह बना के, बहुत सारे चोरे लागत है हम। अरे, जा कहीं के। अरे, राजू, हमार का नाम जानत है? लजावन। हाँ। लजावन है। तोरी के ना जवन छनछनात ना, एकदम पूरा खोल के देखावत है। हाँ, लजावन है। और दौड़ ना आया चार जने घरे। नहीं, शर्म, को पैसा के ना रहे शरीर में, और लजावन बना है। शर्म होत। पतोह क ढोड़ी चटता, हाँ? काय सर, तोको कौन बताए रे? कौन तो कैसे तोर कौन सबूत बा? राजू, तोहई कहा थे कि हम ऐसे कहा थे उनने। अरे चूतिया कहीं के, आई भा, देखा ही सारा चोर लागत बा बंडोल। आज मैं तो समझा ले, ये ना। ऐसे दिन बोला। हाँ, बताए देते हैं, हमसे बुरा कोई काम ना होई। अरे।